यार, बड़ी थकाई लग गई मुझको। यार, हमरे एक बात समझ में ना आवत यह है कि टेरनिया म हमहिन तुहिन रहबा गा है का? अरे पागल, तुमका नहीं पता है ससुर, हम मोदी जी से बात किए थे। मोदी जी से हम बोले कि हम हमारा दोस्त जा रहे हैं गाँव, तो उन्होंने एक ट्रेन भिजवा दिया हमारे लिए। और ट्रेन में हम ही दोनों नहीं थे ससुर, हमारा दोस्तवा था गुटखहवा, जो गुटखा खाता है, ट्रेन चलाता है, बहुत पक्का मित्र है। और यार, ये सब बात छोड़ो, और सबसे पहले तुम अपने घर पे फोन करो, कोई अब गाड़ी वाड़ी लेके आए, अब पैदल यहाँ से थोड़ी चलेंगे पागल। हाँ यार, रुका, तुरंत मंगावत ही गाड़ी। यार, ई कौन सारे टिलिल टिलिल करे है, कुछ कार बूत ना करे दे है। देखी तो। हेलो। हाँ, हेलो। ओ। बाबू, पा लागी। चिरंजीवी हो, चिरंजीवी हो, चिरंजीवी हो। हैं? अरे बाबू, यही स्टेशनवा अभी एक घंटा से खड़ा ही। सारे नहीं के, ए, तू दिल्ली में रहे रे सारे, कैसे स्टेशनवा पे आके खड़ा होइ गए? बाबू, अगर खाली होते थरिया या तो BMW मन से कौनो एक ठी भेज देते। जानता हमरे सथवा एक ठी बहुत रईस घर के लौंडा आवा बाटे दिल्ली से। सारे नहीं के, थरवा से गोहूँ ढोवा जाता है, इनका ससुर का चली थार भेज दी। अब बेइज्जती ना करावा बाबू, जानता है, भेज दा। BMW है? हाँ, हाँ, ठीक है, भेजत है, भेजत है। आय? BMW भेजत है? ठीक है, ठीक है बाबू, पा लागी बाबू। रख फोन सारे ने। अबे सारे, बाबू BMW भेजत हैं। चलो यार, चलो, चलो, आगे वाली सीट पे मैं बैठूंगा। ए बे। हाँ। BMW ले ले, दोनों मिला स्टेशन पे आवा है, जाके उनका सारे लेके आओ। और सुन, मजे मजे लेके जाए आराम से, और कौनो खराबी आवे के ना चाही, काल्हे रिपेयरिंग कराइन है। हाँ, ठीक है, जात ही। घोड़ी पै ढेला मार दी रे कौनो लवंडा, इहाँ के लवंडा बड़ा लंठा बाटे। अबे तेका कहे रहेन कि हमार BMW धक्का पलेट गया है, तब अगर धक्का ना देता है। सही कहा गा है कि शहर के लौंडन के ताकत ना होत। अबे तुम ताकत की बात करता है यार, हम दिल्ली को कितना लौंडों को झेलता है तुमको पता नहीं है अभी। अबे तुम पहले में बताता था कि हमारा बाप यार BMW भेज रहा है, ऐसा BMW थोड़ी होता है यार, ऐसा हमारे शहर में बढ़िया BMW होता है बे। अरे यार, तुम्हें पता ना होए, जब पूरे गांव के BMW ना रही ना, एका हमार बाबू दुइ ठी छगड़ी बेच के निकरवाए रहे। अरे यार, तू सब चलबा कि हम जाई, हमें मालिश मिले के देर होत है। ओह, I mean girlfriend. चलो, मैं धक्का मारता हूँ। गर्मी is very fast and ठंडी is very slow. घर आ गया क्या? हमारा नौकर भी नहीं रहता होगा। काका, पा लागी। काका, पा लागी। इतना सम्मान। हाँ, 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 गॉड ब्लेस you. अरे यार, रसियन माल मिले तुम सबको। चलो घर चलो, चलो। आल्हा मरि गए वह थाल्हा मा, ऊदल मरे ढेलहरी मा। सारेन, आ जइहें चार ठी लौंडा, सारेन का हमहिन के गोबर बहावे के पड़त है। ओसे पहिले सारेन बहा लेत रहे सब गोबर ओबर। का सारेन का आज तो वही सार जौन दिल्ली वाला आवा है ना, वही सारे से गोबर बहुआई था। मानब ना। सार, का जानी कैसन सारे गोबरा गंधा आता है। पता नहीं बाबा हरे का जानी कैसन सारे का गोबर खा लेत हैं। समझ में ना आवत। हे काका, ही गोबरा उठा दिया तो आके। अरे तोहरे 52 रिश्तेदार आवा है, कह दिया उठा लिए। हाँ काका, सही कहत हा, बुलावत है उनका सबका। ए दिल्ली वाले, यहाँ सारे नहीं के, तोन्हन घरा में घुसुर के का करत ही रे? जल्दी से। हाँ डैड, क्या हुआ? ये किस चीज का लैट्रिन है डैड? अरे ससुर दास, ई गाय के गोबर आय, गाय के प्रसाद है का कहत हैं, एका बाबा लोग बहुत चाव से खात हैं। एका एक काम करा, एका ले जाके खेत में बहाया, संझा के तोहरी ताईं चिकन बनवाउब, चिकन, चिकन, चिकन बनवाउब, तू खा ले, हाँ? उठाओ डैड, हाँ, उठाओ, चला। उठाओ। हाँ, लेके जा। अरे लाल लाल महुआ ले चला। यारी कहाँ बता सारे? हुआँ घूर देखाता, हुआँ जा, भाग। साला, रात को जब चिकन आएगा ना, सबसे ज्यादा हम ही खाएंगे। थू है ऐसन जिंदगी पे। साला, हमको दिल्ली में 12 घंटे की जॉब पर इतनी दिक्कत नहीं होती थी। बाबू, कुल 1100 रुपया लगा के तैयार भाई, अने अनारकली के पियरो मौतू तो। ए रे दिल्लिया वाले, तैयार भे कि नहीं? आ रहा हूँ, आ रहा हूँ। आओ। कहाँ चलना है? चला बताओ तनी। अरे का हो बाबू, तू बहुत जल्दी पहुँच गऊ। गलती काटू, तू बहन के बता चश्मा लगाए और सथवन के का लाए। अरे बाबू, एका कुछ ना पता, दिल्ली से आवा है, पागल आटे पागल। चला बाबू पियरवा में, ले पकड़ फोन, चल। अरे कलुटाऊ, हम बर्तन मांज के नहीं आई, हमको जल्दी हुआ, चला। जिंदगी एक सफर है सुहाना। का करते रहे यहाँ? What do you mean? मेरा दोस्त अपनी गर्लफ्रेंड को लेके देसी ओयो में गया है, मैं उसको देख रहा हूँ। ये देसी ओयो सारे। धत, मार सारे के लाते का। मार दौड़ा के मार। अरे बाबू, आज बहुत हम थक गए हैं, अब हमें घरे जाए का है। का करता है रे हियाँ? हम लोग के मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो। हेलो, बंदे लोग घुस गए हैं, लड़के लोग को कॉल कर। बेबी, पहले तू जा। ए रे, छोड़ कॉलर, नहीं बन बहुत मार, छोड़। का कहता है रे? कुछ ना भैया। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप बहुत अच्छे होंगे। तो कैसी लगी हमारी कॉमेडी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो प्लीज़ सपोर्ट करो, शेयर करो वीडियो को और कमेंट करो। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।